मेरी मड़ई के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। हो मेरी मड़ई के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के पाप सारे कट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। जराई जाए, आज हमरे चाह बनती बा कि भंडारा उल्टा जात बा। अबहीं ले चहिया ही नाई बनी। कलुआ, ए कलुआ, अरे वही घर में कुल बनाए बनाए पी लिया थइन, हमका चहिया नाई पूछी अबहीं ले। कलुआ, अरे ए कलुआ। का बा दादी? का रे कलुआ, ई का बा? ई बैग वैग लइके तै कहाँ जात है? ए दादी, जात हई नानी खिया। अरे मोरी मैया रे, केकरे साथे नानी खिया जात है रे कलुआ? के तहिका यही दुनिया आने आइ गा यही जड़वा मा? ए दादी, केहू आने वाने ना आइ बा, हमार मम्मी लइके जाती है हमका। मम्मी? तुअर मम्मी जाती बे? हाँ दादी, हमार नानी बलाए है, मम्मी हमार जात है। मम्मी, ए मम्मी, जल्दी चल तू नानी खिया। चलो कलुआ, चलो, का हियाँ खड़ा है तै? ए मम्मी, दादी गोड़वा ओड़वा ना धरबू, गोड़वा ओड़वा धइ लिया त चला। गोड़वा ना, बूढ़ा के मुड़वा धरब, बड़े जूड़े राखे हैं हमका ना, वही चल के गोड़वा धरब। चलो। अच्छा रुकी रहा मम्मी, तू ना धरबू त हमहिन धइली गोड़वा। जा दहिजरू पुतऊ जा, गोड़ मूड़ धरा, हम जात हई। अरे हे, हे, हे सुलानपति, कहाँ चली यहाँ बैग वैग लइके? जात हई नैहरे, और कहाँ जात हई बूढ़ा? केसे पूछ के निकरी हयू? पूछी हूँ हमसे एक दाईं? का करे तुमसे पूछी बूढ़ा? कवन तू हमार सुख दुख देखतिया है? नाही, तोहार सुख दुख गौवा वाले देखे आवत हैं, हम नाई देखत हई त। कवन विपत परी बा तोहरे ऊपर? नाही बूढ़ा, विपत नाई परी बा। नाही, नाही, बतावा वा का ना कि कवन आफत आए बा तोहरे जियरा पे, जौन तू नैहरे भागी हयू? अरे बूढ़ा, यही ठंडिया में एक दिन मांजा सैता, अभी नौखई नहा तब पता चले। हाँ? अरे मोरी मैया हो, ई बर्तन मांजे के मारा, नहाए के मारा नैहरे भागी बाय। और का बूढ़ा, अपना तो एक महीना से नहाए नाई हयू। यही पानी पड़ गया हुआ एक लोटा। हमका कहा थी कि रोजे नहाए के तब खाना बनायो। तना जाड़ा में हम ना रोजे नहाए वहाए पाउब, जानियो। अब हम जात ही बड़े नैहरे, वहाँ चाहे नहाब चाहे वैसे रहब 2-3 महीना। देख लिया भैया, इतनी ठंडी हुआ थी बे, यही ठंडी की वजह से ई सब बवाल हुआ त बाय। वैसे तो हमहू नाई नहाए है 15 दिन से, वह पहली तारीख का नहाए रहन नया साल पे। अब सोच ले है कि अब ये महीना में नहाबो न करब, अब वह नहाब 1 तारीख का। हाँ भैया, 1 फरवरी का स्नान होए हमार। अरे मोरी माई हो, ई दखिनाही कहाँ जाती बा बैग वैग लइके? अरे अम्मा, दखिनाही कहाँ पठावती यहाँ यही जड़वा में? हम का करे कौनो को पठाउब, ये अपने जाती बाटे, जाती है नैहरे। नैहरे? अरे मोरी माई हो, अगर दखिनाही नैहरे चली जाए तब तो बड़ा गजब होई जाए, हमहिन का खानवा बनावे के पड़े। अरे बहिनी, खानवा तो बनाई देब कैसो कैसो चूल्हवा बार के, मुला बर्तनवा के मांजे? इतनी जोर ठंडी हुआ थी बा बहिनी, हम तौ ना बर्तन वर्तन मांजी पाउब। अरे बहिनी, बर्तनवा कैसो कैसो मांजी लियो, लेकिन सबेरे सबेरे नहाए के, अरे दादा रे दादा, कैसो न कैसो एका रोके पड़े। अरे दखिनाही, तोर माई बीमार उमारी है का? नैहरे जात है। तोहार माई बीमारी होई जाए, काहे के हमार माई बीमारी होई जाए? हमार माई वाई ना बीमारी है, हम वैसे जात है। अरे मोरी मैया रे, वैसे काहे जाती है बहिनी? कवन दुख होइगा तुमका हियाँ? नाही, हमें दुख कहाँ बा? हमका तो राजगद्दी बैठाई दे हम सब जनी, अपना तो उड़ी रहा तू बहिरे बहिरे। दिन भर हमें मंजना सैतना करत करत यही में हमार हालत खराब होइ जाती बा, सर्दी पकड़ लेहे बा, दिन भर नाक बहा करत है, बाकी यहू के नाई देखात। अरे तो बहिनी, नाक तोहरे बहती बा तो का तोहर नाकिया पोछी हरदम हम? बूढ़ा बैठी रहती बा, नहीं तो कह दिया करा पोछी दिया करे। अच्छा दखिनहा बहिनी, तू नैहरे ना जा, चला आज चौराहा पे तोहरी ताई दवाई हम खरीदवाई दी जुकामे के। नहीं रहे दिया तू हमारी ताई दवाई वाई लावे का, हम रुकब उकब ना, अब हम जाब नैहरे तो जाब। अरे मोरी बहिनी, का बताई, तो काहे कहे मनती नाई ना। अगर चली जाए नैहरवा, तब तो बड़ी दुर्गति होए हमार। जा दखिनहा बहिनी, तू ही तो घर का रौनक ही हुआ, अगर चली जाबू तो हमरे सबका नीक ही न लागे तोहरे बिना। ए ललका जिज्जी, ज्यादा मस्का ना मारा। हाँ, हम जानत हई के थुकता है तू कहती है। सोचती है छोटकी चली जाए तो हमहिन का माजे सइते क परे, हमहिन का खाना बनावे क परे, वही के मारा तू हमरे तेल लगावती है। मुला हम तोहार बतिया सब समझत हई जानियो, हम रुके उके वाली हई नाय। एकताई गएन, एकदम अघाई गएन, 2 महीना से यही ठंडी में काम करत करत। यानी बूढ़ा है जौन बैठी है चश्मा लगाए, डबल बैटरी लगाए है, तब इनका नाय देखात कि के काव करत बा, के काव नाय करत बा। नाय कह पाउतिन कि एक आध दिन केहू दूसरे जनी मांजी सैंत लिया, खाना फाना बनाई लिया। हम न मनई हुई, हमार जीव ना अकतात। सब जनी मजे से खाई लेइहैं, खाए खाए तब तक लगे बैठी रहिहैं। दखिनहा के गर्जी होए तो चलै मांजै सैंतै, यही ठंडी में चलै नहाए सबेरहिन, बने बने सबका दिए और सब मजे से खाए मस्त रहे। आगी लागे फूंका परै जाए, महू चली जात हई नैहरे, यही बनाई खाई मांजी सैंती सब जनी। हे दखिनहा, हमका ना ज्यादा सुनावा, सुनावे क होए जनी बूढ़ा क सुनावा, जानी कि नाय, हमहू बैठी नाय रहित, जानी, गोबर बहाई, सरिया काछी, भैंसी कोयर छोड़ी, पानी देखाई, भैंस गारी, चारा काटी। हाँ, हाँ, उ तो जानत हई केतना दिन अब तू जूझी रहत हो। जब वो घास ले आउबू, एक दाईं गोबर बहाए आउबू, तब के कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे बैठ बैठ बतलाबू। दिन भर बैठी बैठी तपता तापत ही सब जनी, मारी घास पात करत ही है। मानब ना, आज नैहरे जाब त जाब, बताए दियत हई। चल रे कलुआ, इनके सबके मुँहे हमें नाहीं लागे बा, हम जाब त जाब। ए चाची, गोड़ धरी, हे दादी, प्रणाम। ओ दहिजरक पूत, गोड़ धरी। हे अपने माइन के कहे में चलत है। अरे त अम्मा जानतू ना, जौने काठे का बकुला हुआ वही काठे लगी है। ए बूढ़ा, जब दखिनहा जाती है नैहरे त हमहू जात हई नैहरे, हमहू ना रहब हियाँ मांजै सैंतै बनावे खवावे की ताई। हम तो जात हई चाहे केहू रहे चाहे उखड़ पड़े, है नहीं तो। चल मम्मी चल जल्दी ना बसा छूट जाए, चल। सुनत यहाँ कि नाय सुनत यहाँ बूढ़ा कि कनवा में ठूठी डाइल है, जात हई हमहू नैहरे। अरे भतार काटा जुल्फा हौ, एक जनी बौराई गई तो तुहू बौराई जाबू। बनावत खवावत ओकर जीव अकताई गबा, चलिन जाती बा 10-15 दिन की ताई, तो तुहू बौराई गयू। जाती बा जाई दिया, उ लौट के आए तो तुहू चली जायू। लौट फौट के नाय, जब जड़वा खतम होइ जाए तब हम जाई के काव करब। ई जाड़े में चली हम बर्तन मांजी, खाना बनाई, बड़ी चालाक है ई बूढ़ा। जे भतार काटियो, तोहरे सब जनी के जवानी झंडी बा। अरे सब जनी की नाय रहन, त जाड़ा पाला कुछ समझती नाय रहन। जौन अखैया बला दे रहा तू, पैजामी पहिरी है, मोजा पहिरी है, स्वेटर पहिरी है, कोट पहिरी है, टोपी लगाई है। हमरे सबके जमाना में कुल चला ही नाय रहा। वह धोती पहिर लियती रहन है, मार कील वाली, और दिन भर नाचा करती रहन, खेते भाग, गोरू बछरू, खाना पीना, अकेला पूरा घर संभारे रहती रहन। टोला भर में सबले पहिले हमरे घर का टहल होई जाती रही। आ तू सब जनी मारे हऊ नौटंकी नाधे हऊ, तीन तीन जनी हऊ, तब कौनो टहली नाई सपारी पौती। जाती बा त जाए दिया, चुपाई मार के रहा और मांजी सैंतू खाना वाना बनायू। ई चल की हऊ बूढ़ा, छोटका पठा दिया ती यहाँ नैहरे, हमका कहा ती यहाँ चला बनावा खवावा। अपने ऐसी तैसी में जा, हमहू जात हई नैहरे। हमहू जात हई बूढ़ा, बैठ के ही भजन गावा। छोटकी के नाई रोक पावती है त हम काहे का रोकी? आही रे मोरी मैया, अरे काहे के बौराई गई है नानी? सब जनी चली जाती है, वह मोटकी अकेले काव काव करे? कैसे वो पूरा घर द्वार अकेले संभारे? जैसे मन कहे वैसे संभारी बूढ़ा, हम का करी? अरे मोरी मैया रे, ई का हुआ बा? ई हमार देवरानिये दोनों कहाँ जाती हैं बैग वैग लइके? यही सैती तो कहूँ नेउता वउता नाय परा बाय। कहूँ कौनो हईबी दैबी त नाय परि गई दादा। दखिनाही के नैहरवा केउ बेमार त नाय होई गे। चली पूछी त बुढ़िया से। अरे अम्मा, ई ललकी दखिनाही कहाँ जाती हैं? कहूँ कुछ होई गा बा का? नाही मोटकी, कहूँ कुछ भवा नाय ना। एनहन जाती हैं अपने नैहरे। नैहरे? ई का करे अम्मा? अबहीं त कलिहे लौट के आई खिचड़ी उचड़ी खाई के। अरे मोटकी, यही ठंडिया में जवन मांजे सैंते के परत बा, खनवा बनावे के परत बा, नहाए के परत बा, वही के मारे भागी भागी जाती हैं भतार काटी। अरे मोरी माई रे, एकरे माने दखिनाही चली जाती बा, ललकी चली जाती बा, तब अब हमका मांजे सैंते के परे, हमका चूल्हा बारे के परे। अरे दैया रे दैया, क्या नहाए बहिनी 5 बजे ठंडा ठंडा पानी से? ए अम्मा, त रोकतू काहे ना, काहे जाए दियती यहाँ? रोकत तो हई मोटका, मानती है एको जनी, अपने मन के भई हई। कैसे कैसे अपने मन के होई गई सब जनी, बिना तोहरे आर्डर के चली जाती हैं। मिनहत करत हई, एको जनी मानती है। अब्बे चलत हई फोन लगाउब, अब्बे फोन लगाई थी अपने बेटवन के लगे। हाँ बूढ़ा, लगावा फोन, देखी तोहार बेटवा का कइ लिया थे। बड़ी बेटवा वाली भई है, दहिजरा पुतऊ, छोड़ के चला गए अपना बम्बई कमाए, यही हमार दुर्गति करती है इनका माई। कि यही है या का तू, हम तो चली जा बम्बई, हाँ, यही इनके माई बनइहैं खइहैं अकेले। अपने देही 15-15 दिन तक पानी नाहीं परत। आ सोचा थिन पतोहिया रोज नहाए, रोज नहाए नहाए खाना बनावे। बतावा बहिनी, दुइनो जनी चली जाती हैं जीव चोराए चोराए आपन। अब हमार का होए? हम खेते जाब हरियरा लावे कि भैंसी गोबर काढ़ब कि ओका चारा खवाउब कि बर्तन माजब, खाना बनाउब, काव काव करब बहिनी? अरे मोरी मैया, सबसे अच्छा बा बहिनी, हमहू उठाए लिया अपन बोरिया बिस्तरा, हमहू निकल ली नैहरे। ए अम्मा, ये सब जनी अपने नैहरे जाती हैं, तो हमहू चली जाबे। अरे मोटका, दुइ जनी बौराई गई तो का तुहू बौराई जाबू? तू तो बड़ी बड़कवा हुआ, तू तो कुछ जिम्मेदारी समझा। जिम्मेदारी गई तेल लगावे बूढ़ा, यही ठंडी में सोचत या हम चली बर्तन मांजी, सबेरे सबेरे नहाई और खाना बनाई, ये दुइ जनी जाए नैहरे मौज करे। अपने ऐसी तैसी में जा बूढ़ा, हमहू जात हई नैहरे। अरे मोरी मैया हो, लागत बा मोटकी चली जाए का? जात हई बूढ़ा, आपन घर दुआर संभारियो। आहि रे मोरी मैया, अब का होए, ई त मोटकियो चली जाती बा। और का बूढ़ा, तू चाहती है कि हम यही ठंडी में अकेले मरी? ये दुइ जनी जइहैं तो हमहू जाबे, ना जइहैं तो ना जाब। बतावा बहिनी, तू ही सब जनी बतावा, ई जोन ठंडी होत बा, ये ठंडी में इनके सब जनी मांजे सहिते हिम्मत ही नाई ना, लेकिन ई नाई सोचती हैं कि हमार बुढ़िया कैसे इतनी ठंडी मांजी सहिते और खाना बनाई के खाए। ये बुढ़ौती में हमका सब जनी छोड़ छोड़ भागी हैं नैहरे। बतावा बहिनी। अरे, हमार माई काहे रोवती? अरे, मोटकी कहाँ बैग वैग लइके निखरी बा? कहाँ, कहाँ रे मोटकी, कहाँ, कहाँ चली है? जात है अपने नैहरे टिरहू, और कहाँ जात है? आइ गई एनहु टिरहू छिन्नी गाड़ू का जाने कहाँ से। अरे माई, ई सब का बा हम देखत हई? ई छोटकी कहाँ जात बा बैग वैग लइके? ई मझिलियो चली जाती बा। ई मोटकियो बैग लइके तैयार बा। ई कुल का माजरा बा? अरे भैया, अब हम का बताई, यही ठंडी में मांजे सहिते खाना बनाए के मारे इन्हन भागी हैं नैहरे। अच्छा, रह जा फिर, रह जा, तोहरे सब जनी के नैहरे पहुँचावत हई हम। हेलो, हाँ छोटका, मझिलका कहाँ बा? अच्छा, वहीं बगलिए बैठा बा। अच्छा ठीक बा, सुना दोनों जनी, तोहरे दोनों जनी के मेहरारू और हमार मेहरारू सब जनी जाती हैं भाग के नैहरे। काहे का? अरे यही ठंडी में जवन खाना वाना बनावे के पड़त बा, बर्तन मांजे के पड़त बा, टहल करे के पड़त बा। अरे सब जनी चली जइहें तब माई के बनाए खवाए। अरे माई के इनके सबका ना कौनो चिंता बा। अपने माई के तो हमहिन बर्तन वर्तन मांज के बनाए खवाए दिए, ओकर टेंशन नाई ना। लेकिन भैया सुना, हमार मेहरारू जात भी अपने मन का, तो इनका मोटकाऊ का हम आने जाब ना। 1 साल, 2 साल, 5 साल, 6 साल ये जाए के रह लिए खूब नैहरे में। और बाकी बतावा तू सब जने काव कहत है? ए भैया, जात यहाँ तो जाए दिया दोनों जनी का, रोक्या ना। जब उनके सबका आने जाया, अब हमरे सब यही बम्बई से दूसर मेहरारू ले आउब, जाए वही नैहरे में रहे सब जनी। चला भैया, जब दोनों जने अपनी ताई लौबे करबा, तो एक ठो हमरी ताई वहीं से ठिकवाए आया। हमहू ऐसे मोटकी से गहई एकदम अकताए। अच्छा बड़काऊ, कह दिया हम नैहरे वैहरे ना जात हई। हाँ, मेहरारू वहरारू लइके आई है ना, ना ठिकाए ना बताए दिया था। हाँ, ना हिताओ। बहु ना जात हई बड़काऊ नैहरे। कह दिया यस कुछ करी है ना, ना फिर ठिकाए ना। चला ठीक बा भैया, तोहरे दोनों जनी मेहरारू ना जाती है नैहरे, और तू सब आपन सही से रहा, लेकिन हमरी ताई एक मेहरारू लइके चला आया। नैहरे ना जाब, नैहरे जाब कैंसिल। पहले इनका टिर्रहू सही कइ दी। अरे धर भैया, धर फोनवा धर, तोर भौजी पगलाई गए। अरे राम हो। का रहा हैया काटू, मेहरारू लउबा, मेहरारू। माई बचाओ रे, नहीं मार जाए मटकी। अरे अम्मा, हमरे सबका माफ कइ दिया, हम सब जान गएन कि अपने घरहिन में सुकून बाय। हाँ अम्मा, हमहू के माफ कइ दिया, नैहरे जाना कैंसिल। सबसे पहले शुरुआत हमही के रहन अम्मा, हमहू के माफ कइ दिया।